हे माई मोर, सगरो कृपा बनाए रखियो, कौनो भूल चूक भा हुई त क्षमा कियो माई मोर। आज नवरात्रि का पचवा दिन लाग के माई मोर, आए रहन, दर्शन पानी होइगा माई। हमरे मझली पेट से है, तनिका वका बढ़िया से कुछ दई दिहो, कौनो चीज का दिक्कत परेशानी ना हुए पावे माई मोर। हाँ, सब पर कृपा दृष्टि बनाए रखो, भूल चूक माफ किया, पूजा पाठ होई गए। अब एक आध भाव भजन होई जाए, कहो काकी। अरे पतुआ, मने हो लियो, माता जी के दरबार में आ हयू, अब भाव भजन ना करत तो आए कवन फायदा है? तनिका दो चार भजन कई लियो तब चला जाए है। ए भौजी, तोहरे मुँह से शुभ हुआ था, शुभ। तू जहाँ जात हऊ ना, तोहार नाव हुआ था भाव भजन मा। तो एक आध ठो गाई लियो, मायू सुन लिए, मायू तोहार नाव कई लिए। अहिया जिज्जी, का टुकुर टुकुर ताकती बाटिया, शुरू करा, देर काहे करे हऊ? जानत हो कटनी बिननी नहीं आ बाटे, खेतहू काम, घरहू काम, भदरा छाया बा। जल्दी जल्दी भाव भजन कइले चला, घरे खाना पानी बनाओ, फिर वार माजा धोआ, सैतो लीपा, फिर हो जाई खेतक टाइम, गेहूं काटे का। हाँ, दखिनैया सही कहे, चल शुरू करी दे बाटे। हरे कहवा बिलमलू हो भवानी माई, कहवा बिलमलू हो भवानी माई, कहवा बिलमलू हो, कि माई सेवक जोहेला तोहर बाट हो भवानी मैया, कहवा बिलमलू हो, कि मैया सेवक जोहेला राउर बाट हो भवानी मैया, कहवा बिलमलू हो। अरे आवत रानी हो ये सेवकू, आवत रानी हो ये सेवकू, आवत रानी हो ये सेवकू, आन्हारा छेकेला हमर बाट की नयनवा दिहत देर भइले हो, ए सेवकू आन्हारा छेकेला हमर बाट हो, नयनवा दिहत देर भइले हो। हरे कहवा बिलमलू हो भवानी मैया, कहवा बिलमलू हो भवानी मैया, कहवा बिलमलू हो, कि मैया आउटला दूधवा झुराइले भवानी मैया, कहवा बिलमलू हो, कि मैया आउटला दूधवा झुराइले भवानी मैया, कहवा बिलमलू हो। ए अम्मा, ए बड़की अम्मा, ए अम्मा, ए बड़की अम्मा, ए काकी, अरे, खुशखबरी है, खुशखबरी। ललका काकी के बेटवा भा, बेटवा। जल्दी चलो, जल्दी चलो, सोहर गावे थे। का भा कलुआ, ललका जीजी के बेटवा भा? कैसे जाने रे? फोन आए रहा का? हाँ अम्मा, हाँ, फोन आए रहा, फोन आए रहा। उनका भैया फोन किया रहे, ललका काकी के। कहीं नहीं बेटवा भा हॉस्पिटलवा मा। तो चलो घर, अम्मा बुलाई नहीं, कहीं नहीं कि जा दोनों मिले बुलाया, सोहर ओहर गवाई दिए। चला माई मोर, हमार पुकार सुन लिहू, धन्य हो माई मोर, तहार धन्य हो। चल रे, चल दखिनहिया, जल्दी चल। चल, ललकी के बेटवा भइ रे, बड़ा खुशी की बात है। चल जल्दी सोहर ओहर गावा जाए, सगरो गाँव मेहरारू इकट्ठा करा जाए। बूढ़े से कह दी 10 किलो मिठाई मंगवावे, सबका बंटवावे खाई दी, कहो काकी। हाँ हो बहिनी, काहे ना मने, हो देखा लड़का भा है त मिठाई ना बंटवाई है, खुशी की बात बाटे। चला भौजी, बेटवा भा भौजी के ना, तब त हमनिया के चार गत कइ लिया भाई। अब की चला बड़की अम्मा से कही बा, तब की नाई दिए रही तोहरे दाई, अब की बिना झुमकवा लिए छोड़ब ना हम। झुमकवा लिए हैं, अपने ननद का दई नाई पाएन, यन्हे हम झुमकवा दिया भाई, माने हवा लिया। का कहत हू भौजी, दियाबू कि नाई झुमकवा? अरे बहिनी, हमार कवन बात बा, चला बूढ़ा से लिया, हम रोके हई, बूढ़ा दीहैं त तू लई लियो। गजब होई गया दादा, अब हम का करी बहिनी, केहू घरहू नाई है, कैसे जाई दादा, कैसे जाई? गजब होई गया, हमार पतोहियो वहीं बाटी, ओकरे पेटे में बच्चा है, बड़ा दिक्कत होई जाई। अब हम का बताई, कैसे जाई ओकरे नैहरे, केहू लई जाए वाला नाई है। गजब होई गया, नान भर के लड़िका बही गए दादा। का हो अम्मा, लाओ पैसा वैसा दिया, मिठाई उठाई मंगवाई, बंटवाई गाँव भर में। अच्छा, गाँव भर के मेहरारू के बुला लेके सोहर ओहर गवाई, इतना खुशी की बात बाटे। या पूजा करें, माई मोर मनसा पूर कई दी। अरे ललकी बेटवा होई गे बेटवा। हाँ हो अम्मा, लावो। आ तनका 100-100 का छुट्टा करवाई ले 1000 के। जे नाची गाई के का देख नहीं परी। अरे मोरी बहिनी, का भई हो अम्मा, काहे रोवत हऊ भला? आई कवन बात होई गे? खुशखबरी में काहे रोवत हऊ? कलुआ के कहिस कि बड़की अम्मा, अम्मा चलो, अकाना ललका काकी के बेटवा भई, अम्मा बलाई हैं, त का भई तुहैं? हाँ हो अम्मा, भला कवन ऐसन बात भई है तू रोवत हऊ? बतइबो? अरे भतार काटो लोग, भाई नाई हम कहे रहन, कहे रहन जा दुनो मिली के बलाई लाओ, चले के बा ललकी के नैहरे। अरे ओकर बेटवा बही गबा, बही गबा नदिया महिया, गई रहा नहाए नदिया मा, का नाम है, नहात रहा, अबहीं कहूँ बही गा, मिलत नाई है, रोना पिटना परा है। हमहूँ रोई बा घरे, केउ लइ जवैया नाई है। इहे तुहें बलाए रहन दूनो जनी क, तोहरे सब औरो आग बोए के आवत है गाँव भर मा। अब गाँव मेहरारू जुटी है तब का हम जवाब दिया? हाँ? अरे अम्मा, तब अतनी दूर से हमरे देखी तब का होइगा? काम नाई, पूजा पाठ करे गए रहन, जानत बाटी नवरात्रि चलत बा। कौनो बात नाई अम्मा, चलो, माता जी चाहिए तो उनका बेटवा मिल जाई। चला देखा आवा जात बाटा भला, मने हो लियो, हमार मझली एक से हई, और इतना विपत और ओकरे घर में फाट परा। चला हमरे सब हई ना सहारा दिए वाले, माई मोर चाहिए तो उनका बेटवा मिल जाई। का बताई, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। हरिया भाई छोटे भरे के लड़कवा है, पता नाई बही गा कि कौनो पाई गए, कौनो उठाए लइ गए। यही से कही तो तनन का भतार काटिन कि अपने अपने बेटवन का ध्यान रखा करो, तनन छूट दिहे रहत हो, दिहा रहो, दिहा रहो, कहियो झलबो। अरे अम्मा, रोई धोई बंद करा, आ चलो टैक्सी पहिया बैठा, जल्दी से पहुंचा जाए ललकी नैहरे। आ होई, हाँ नहीं तो मने हमरे कौने दिन रात खाई दी बाटी। तै सही कहत है बड़की, चल, चल सही कहत है, चल, रोए गाए कौनो मतलब नाई है, चल। भैया हम तो अबहीं ना जाबे, तोहरे दू जनी चला, हम पिछवा आइत बाय। काहे दखिनहिया साथ हम ना चलबे? का बात बाटे? अब भैया इनके सबका काऊ बताई गई, हमरे बड़ी जोर से लाग बाटे भूख ही, अब बिना खाए तो हम जाब ना, मरे भूख के पेट कलकलान जात बा। अब हुआँ रौना धौनन जाबे, वहूँ दुई कौर खाना पानी ना मिली, पहले नीक अपने घरे खाई पी ले आई, बनाई के तब निकरी। हाँ। अरे जीजी, काव बताई, कपड़ा धोवे के रहा, कपड़ा धोई ले आई ना, नहीं जाए बादी पता नहीं आऊ मिलत बा कि बिहान रुके पड़ता, त कपड़वा ही बड़ी के भीगे भीगे सही जाई। करे से चला हम आवत है।